इतनी बढ़िया पतोह हमार बाटे, जहाँ मन कहा तहाँ तेल लगाए और जैसे मन कहा तैसे करे। हाँ। और हमार बेइज्जती, बेइज्जती। और कहाँ? तुहे लुहेड़ा बैठा तुम। और हे देखा, हे तहार सायवा देख ले। ई तो रखा बिना लइके आए हैं हम, रखा बिना लइके आए। ले जाते रखत है। अरे ई आई रहा फरसा नहीं। ई फरसा, हाँ, ये फरसा नहीं आई रहा। केकरे इतनी हिम्मत फरसा नहीं आया, फरसा ही आ। अरे यार। ये पतोहू, ई कहत रहे, कल हियाँ आपन सायवा ना उठाऊ तू। कैसे आलतू फालतू बोला था? साया उठाई हम आपन? अरे ऊ ना, ऊ गलत समझत रहो, ई उही गिर गे रहा तोहार ना, त हम कहे ला आपन धई दे ई। दे हर। जब उठाइन लिहा त घरे ले जाके ना रख सकत रहा, लेके हमरे लगे दिखावे बदे चला आया है। त हम कहाँ तू रखा तू, हम्मे का पता कहाँ रखा। चुप रहा, ज्यादा जबान मत लड़ा, हला ला पकड़ा, लेके जा घरे रख दी है। आय? हाँ, ले। कहाँ पकड़ा। रखा बे के? अरे हमरे पेटिया पर रख दी है ना, और कहाँ रखबा? अच्छा ठीक है, ठीक है। और जा बर्तन वर्तन धोए भी है कि नहीं? आय? बर्तन वर्तन धोए कि नहीं? अबहीं ना धोए है, धोए दे, जाते तुरंत धोए, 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 तुरंत। जल्दी धो, जल्दी। हाँ, हाँ। काम न करही, खाली आलतू फालतू बकवास करत हैं। अरे राम रे, का बताई हमहू सरवा कवा। अरे दादा। आय, नमस्ते। अरे बच्ची, तो कहाँ जाते? पतोहिया के साया हो या लेके डोला था। अरे, उ बच्ची वैसे ही। ए, टमाटर मेहरारू बच्ची है। दादा। नहीं रे, साया ना हो गई। हाँ। इनका नगोटा हुई। हाँ, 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 सही कहा। अरे, देखी, देखी, हमार बनवाई। हाँ, तो देखा। हमार बनवाई। अरे, अरे दादा, ये मेहरारू के सबका सेवा पानी करत सुने रहे तो पतोही करत है लो। हम सोची नगोटा ले आया। ना है बच्ची, और कहाँ जात है? बैठा तो ना, बैठा, बैठा, बैठा। और बच्ची, हाल चाल बतावा। कुल ठीक बा, तू आपन बतावा। ई जवन सायवा हो गए, केथा बदे तू ले आया? अरे बच्ची, छोड़। अरे जनता ना, सेवा पानी करत होइए, गरहा होइए। सेवा पानी ना, इनकर लगत हो जो गमछा हेराई हो, सायवा ले घूमत है। ले घूमिए का, सब पहिरे चाहे। सायवा तो मस्त लगत होए। अरे बच्ची, छोड़ते, उ कुल कवन काम हो, कुछ काम हो का तुम आई है? ए दादा, आपन फरसवा दे देता, हमार उहे खेते भरत रहे, मेड़वा फूट गया। अरे नहीं भैया, हमरे पतोह से पूछे के पड़े फरसा उरसा। हमार काम बताई का हुए? हाँ। चलता एक बिस्सा हमार आलू गोड़ देता। तो के हम आलू गोड़े वाला दिखाते रे? चच्चा, जब तू पतोहू के साया बिलाऊ क अचार धोई सकत है, हमार थोड़का मदद ना कर सकता, आलू ना गोड़वा सकता? अरे सरऊ नहीं तो, का भय चच्चा, इतना गुस्सा जिन। कहाँ तक देखे रहे रे? गुस्सा के बात कर था, ई तो जानता है, एक दुई पाती ना, पूरा खेतवा इनसे उगड़वा खाली। अब बहन देखा, पतोहिया के बारे में कुछ कहा। चच्चा ना, जवन तहार पतोह बहुत टाप बा, बस एक नंबर के बा। हाँ। उ हमें मानत है। दादा कहा था, दादा जब अपने पतोही के साया, ब्लाउज, पेटीकोट धोई सकत है, त रतिया दिना तेलवा त लगौते होइए, बुकवा लगा। अरे, कवन कहे रे? ए, ए, हाँ? तू चुप जा रही नहीं। अरे। ए, चच्चा, ए, अब मत बोले। चच्चा, कुछ सही बात ये होए ना। सही कहा। कवन कहे रे? ए, ये कहा तो चुप, मत बोल। चच्चा, कुछ सही बात है। अरे, कुछ सही ना बात हो गई। बताओ, तुम्हारे पतोहिया जनता ना, अब वहाँ जान जात मरबो करे। चच्चा, तोहार पतोह, हाँ। तोहार पतोह इतनी मस्त है, इतनी मस्त है, इतनी मस्त है कि कुछ कहा ही लायक नहीं। हाँ। तू तो ना जाबे हमार खेत गोड़े, हाँ। बाकी तोरे पतोह का मुँहे का सरलो मुँहे कह देई ना। हाँ। लेकिन ये कक्का। चुप रे। अरे यार। तुरंतई जइहें, पूरी खेत गोड़िहें। हाँ। पूरी खेत गोड़े बाद पैतरिहें, पैतरे के बाद मेड़ी चढ़इहें, मेड़ी चढ़ाए के बाद पनियो न पीही, तब तोहरे दुआरे आई। अच्छा, अरे तोरा हमारे पतोहिया जनता ना है, उ जितने मोट है, ओकर पतोह हम जाने था, जैसे खात हिन, हाँ। वैसे मोटात हिन, वैसे कमवा करत हिन। एक नंबर। एक काम ना, मार के करवावत है, ये बुद्धि। तोसे कमवा करत है? करवावा। नमस्ते। नमस्ते। ए काका, कहाँ जात हा? ई बतावा, के मोट कहत है? हम नहीं, यही कहत रहा, ई। अब भुला गया। तो है मोट की कहा था? नहीं, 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 नहीं। बहुत सही। अरे यार। कक्का का कहत रहे? कहा हमार दिन तेल लगा, हमार हाथ गोड़ कुल दबावत है। नहीं, अब तू ना सुनो, हे तो है, ई कहत रहा तो है, ई। अबे, ई चच्चा न रे, चच्चा कहा था ना, इतनी बढ़िया पतोह हमार बाटे, जहाँ मन कहा तहाँ तेल लगाए और जैसे मन कहा तैसे करे। हाँ। और हमार बेइज्जती, बेइज्जती। और कहा? भाई लुहेड़ा बैठा है तुम्हार। और हे देखा, हे, तोहार सायवा देख ले। ई तो रखा भी ना लेके आए हैं हम। रखे भी ना लेके। ले जाते रखत है। अरे, ई आई रहा फरसा नहीं। इधर आवा तू। ई फरसा, हाँ, ये फरसा नहीं आई रहा। केकरे इतनी हिम्मत फरसा नहीं आया, फरसा ही आया। अरे यार, भाजी, हाँ, खाता ना, हम ये फरसा नहीं आए रहे। तब का करे आई? अरे, कक्का हमका बुला रहे, फरसा दे भी ना, और कुछ दे भी ना। का तोहरे इतनी हिम्मत होई कि तू हमार फरसा देबा? हमार फरसा देबा? एहर आवा, हाँ? अरे नहीं। चल रे भाई, ये चल, भाग, भाग, भाग। फरसा देबा? रुका तो है सबके तो बुताई। तू इहर पंचायत बटोर के बैठा है, हमार बुराई करा था। मोटकी हो, भैंसिया जैसे खाता, खेते में करता। अरे हम अपन काम करबे ना करी तो उनका सबका करे जा। अरे सुना, हम नाई कहत रहे, वही सरवा कहत रहे, टमाटर कहत रहे। हम तो तोहे कहे, हमार पतोहिया ऐश्वर्या राय है। हमार कनवा फूट गया, वाला सुने नाई ना? नाही, वही सर बुराई करत रहे। सही में, हम तोहर का करे बुराई करब? हाँ, हम तोहे कहत रहे, कहे हमार पतोहिया ऐश्वर्या राय है, और हो, अरे। मोटकी का तोहर माई कहा जाए रही कि तोहर बाप कहा जाए रही? मोटकी के कहत रहा? के कहत रहा? मोटकी, मोटकी, मोटकी के कहत रहा? हाँ? अरे, हे पानी ले जाते ही डाले भैंसी के। जल्दी ले जा। हाँ, ठीक है। ए, धई दे पहले। ए, धई दे। जल्दी रख के आवा। हाँ। रख के हम खड़ी है ही। जल्दी लेके आवा। हाँ। बताई तो ही सबे के। मोटकी भैंसिया कहत हैं। उनके सबका कमाई खात हैं। देखा, अबे तक बुढ़वा आया ही नहीं, कब से जोत है। अब अंदर ही जाए पड़े, तब तो आई गए हैं। कहाँ गया बुढ़ाऊ? बुढ़ाऊ? No, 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 no. अरे, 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 राम रे, आवत है, आवत है, आवत है। अरे, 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 4 घंटा, हाँ? काम नहीं करत बनते। हाँ, रुक जा, ले जा दे। अरे माई रे। जल्दी निकला। हाँ, जाते। काम ना करही, मोटकी कहीं। देखा आपने लापरवाही का नतीजा है।